अरे, कहाँ गया यादव जी? ए यादव जी, तो देखात नाहीं भितरे यहाँ कुल कहा सब जने। ए यादव जी, कहाँ बाटा भइया? ए यादव जी। और महाराज, पलागी, पलागी। अरे, आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद। अरे, कब्बे से हेरत आई, अबहीं का आया है? हाँ, साहब जजमान, जानत है, कइयो जगह जाए के होत ना, नवरातन के सीजन चलत है। तो का भा, तैयारी बनाया आपन? तैयारी तो बनाया नहीं, तू अउबे नहीं भैया, कब्बे से बोलावत आई। अबहीं चोकवा सा कुकुर आई है, बहुत चिल्लाता है। ए, साहब जजमान, कइयो जगह जानत है, जाए के होत है। हाँ। तो बड़ी जिम्मेदारी बा, अब नवरातन सीजन चलत है, जानत है ना? तो समझे क्या ही ने? देखा, तैयारी बनाया। देखिए, हमका जल्दी जाए के है। अरे, वो तो जानत है। आइन गया, रख के खड़ा रहा, टेबल वेबल ले आई, बैठे। ले बैठे। बैठक है यजमान, देखा, कस मलकिनिया के अपने कहा जल्दी तैयार कर दे, जौन कुछ हो। अरे, कहे बाटी मलकिन तैयार होत ही। तैयार होत ही? तोरे जैसा कब्बे से लखत रहे हैं। तैयार हो बैठी होई। ठीक है, जानत है, कइयो जगह जाए के बा, फुर्सत ना, सबेरे से जान ल कि नहाए है आज 4 बजे रात ही। अच्छा, अच्छा, कतौ चला के रहा का? अरे, तब आज पाँच जगह पूजे सुनाई का बताई, छठवा तोहरे हियाँ आई, अब जान ल कि चारे पाँच जगह बाकी बे। अच्छा, अच्छा। तब? फिर जल्दी कराई है। हाँ, तैयारी कराओ जल्दी से। आओ महाराज, है यही तैयारी बा, आवा, आवा, आवा। अरे जजमान ही ऊपर सारी व्यवस्था करे है। और का? सीताराम, सीताराम, सीताराम। बैठे। व्यवस्था होइ गई बा? अच्छा, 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 अच्छा। अरे महाराज, पलागी, पलागी। आशीर्वाद, आशीर्वाद। का दुलहिन? कैसे नहीं दिया? अरे, का बताई? कइयो जगह आशीर्वाद, आशीर्वाद। ए, लड़के को आशीर्वाद, आशीर्वाद। कब से तैयार हो के आशा लखत ही? ए साहा जजमान, कइयो जगह जाए के होत जानत हूँ ना, तो अबहीं खलियाने है, जान ल कि 4 बजे रात के उठा ही हम। अबहीं खलियाने है, सब तो तैयार करे है, पूजे सुनन के बाद। अरे बैठे, बैठे, बैठे। चल बैठ। बैठ बेटी। बैठ गया जजमान, बैठे, बैठे। सीताराम, सीताराम, सीताराम। बैठ। अरे जजमान, बैठे बे, राजू तोका कब से सहजत है। बैठे, अलथी पलथी मारी बैठे। अरे। अरे जजमान, जुतवा निकाल दे। ए जजमान। जुतवा ही भुला गए दा तोहार भला। ए राजू, लड़ाई क्या? बैठा। एक काम कर, देर होत बाटे। नहाए हो दुलहिन? हाँ, नहा धइए। नहाए हो ना? ये तो ऐसे पूछे थे, जन नहा ना, बेटे नहाए का तो पूछे सुन गया था। अरे जजमान, का बताई, रिसियाए वाली बात ना है। एकदम मलथा गरहे जब नहाए, का बोलत है, नहा कुर्मिया ने में। तोसी बतावत है जजमान, कुर्मिनिया नहाना ही नहीं आई रहे। तब राजू, यहाँ पे पूछे है, रिसियाओ जिन, जानत है यादव, तू सबे राजू यादव बिरादरी के लोग जहाँ जहाँ पूजे सुनाए है, सब एक नंबर के बिरादरी मिले, पूछ ले, ऐसे कौनो बात ना है ने। हम केवल तीन जात खिए सुनाई दे बस। अच्छा। एक यादव भय, एक बनिए भय, एक कुर्मी भय, एक कहार लोग भय। अच्छा, अच्छा। बस नहीं, दो चार पांच जात में सुनाई दे। तो चला ठीक बा, हमें कौन बात है, कार्यक्रम चालू करा अपन फिर। कहाँ का माचिस लाया जजमान, बारतई नहीं आए हैं? पैसा दे के लाए रहे फ्री के? अरे पैसा दे के लाए, यही तो का माचिस फ्री आवत है। एक का राजू बरतई नहीं आए हैं। लागत है पंडित के माचिस जलाए के सहूर नाइन का, कैसन पंडित हेर के लई आया है। हमका लागत है वो लड़ाई यहाँ का है, इनका कहे रहे हैं। का कहा जजमान, कुछ कहा का? अरे कुछ नहीं कहे, तू अपन काम करा। राजू लोकल माचिस लाई है, जलता ही नहीं आए नहीं। हैं? लागत है कुछ सुनते नहीं का, एकदम जनबे नहीं करते का माचिस जलावे, ये नहीं के हेरे पाया है। अरे ये बहुत सब सुनत हैं। देखत है सहूर है कि नहीं माचिस जलावे। राम, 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 बोला जिन, बोला जिन, समय ना आए हैं, राम, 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 राम। ये इनका समय ना आए हैं। इतनी देरी में भाई कैसी माचिस जला। जजमान, तू सबे का आपस में बात करत, पूजा सुने बैठे हैं, आपस में बात करत तू सबे। कुछ ना पंडित जी। राम, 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 राम। जल गए। ये जी कहत रहे, कितना अच्छा पंडित हैं, कितना अच्छा पूजा सुनावत हैं, पूजा सुनावे आई हैं, कितना बढ़िया। वो पत्रवा निकाल ली महाराज, पोथिया अपन। हाँ। पतरवा बहुत मोटवार ले है यहाँ। ये साहब यजमान, कइयो खंड बा एहमे। अच्छा, अच्छा। जानते हैं ना, यही नाते मोट लेके पड़ा था। ई बतावा, कितबिये खंड है कि पोथवा है? कितबिये ना, पोथवा सब सही है महाराज जजमान। अब तोहका का बताए, बेर होत बा, काहे के बहस करत है? हाँ, एक तो तुम घामे में बैठाई दे, इतना गरमत बा। चला, कथा की शुरुआत करता है। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफल, हाथ जोड़ ला, हाथ जोड़ ला। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणं सुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे मां भवानी सहितं नमामि। हाथ जोड़ ला, नीचे कर मुड़। तो जजमान, कुछ दक्षिणा देखा जजमान, ए हन गौरी, ए गणेश। हे तोहर भला कराई। ई तो राजू हमरे गइये गोबरे जौन हो बान्हे रही थे। अरे जजमान, तोहका का समझाई? देखा, राम, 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 भगवान झूठ न बोलावे, इनका टिकबो नाई भए। राम, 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 राम। देखा, चंदन लग गा। ए हन गौरी, ए हन गणेश। तो चला ठीक है, जब तू कहत ही है तो मान लेत ही, ओमे कवन कहै वाली हाँ, बात है? जजमान, ए हन गौरी, ए हन गणेश, मान ल्या। चला मान लेत ही, ओमे कवन दिक्कत है? तो हम जनता यही गोबर है। तो 101 रुपये चढ़ाओ जजमान गौरी गणेश पे। पैसवा त नाई लेहे बाटी, अब का बताई? का जजमान, ऐसे पूजा सुनबे? अरे चला, हम तोका दई देत ही ने निचुआ, ओमे कवन कहे वाली बात है? चला ठीक है, चला ध्यान दे, हाथ जोड़ा। तो ई बतावा भाई, का न लेबा, तोहार खोट हो गया का? चला ठीक बा जजमान, दे दे, नीचे दे दे, शुरू करा, हाथ जोड़ा, हाथ जोड़ा। अरे बहुत ज्यादा मांगत है का, हमका लागत? अरे हाथ जोड़ा, हाथ जोड़ा, हाथ जोड़ा। लागत बा। बहुत इनका ज्यादा नाको में बोलाए के पछतात है। राम, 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 हाथ जोड़ा, हाथ जोड़ा। रोज के पूजा सुना ले, इतना ढेर पैसे मांगत है। नहीं, ज्यादा ना ले जजमान, काहे बरे ज्यादा ना ले। हाथ जोड़ा, हाथ जोड़ा, तुरंत, तुरंत कथा शुरू करी, हाथ जोड़ा। चला ठीक बा, निचवा चला, तोहार खबर लेत ही। का जजमान, का कहा थे? कुछ नहीं, चला सुनावा। चला रुका। ओम नारायणम नारायणम नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं नमो नारायण। हाथ जोड़ा दो जने। श्री राम रामायण रामायणम नमः श्री राम। हाथ जोड़ा। ऐसे माथे चढ़ा रहा। राम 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 सीताराम राम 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 सीताराम। राम राम कहु राम किशोरी, आ चढ़ि गए रामनपुर गई रे। ई का सुनावत है तू? ई का भाई सुनावत है? अरे जजमान, पूजा। देखा रामायण के बारीकी सब ना जान पाए हैं आज तक। पहले राम एक घोड़ी रखे रहे, घोड़ी रही बीमारिया, थोड़ा बीमार रही है। अच्छा, अच्छा। जैसे राम चढ़न वैसे निपुरी गए। अच्छा। तो वही लिखा बस, सब पंडित ना जान पाते ना, आज के पंडित ना होई, ये करत हमारा आज 70-80 साल उम्र बीत गई। अच्छा, अच्छा। तो जजमान ध्यान द्या, संखिया हमार निचवे छुटी का? संखिया तोही तो लेहे रहा बे, सब पतरा पोथत लेहे आ सब। हाँ, सही है। जाई गया का? लागत निचवे छुट गए। चला हाथ जोड़ ला, हाथ जोड़ ला, माथे चढ़ावा, पूजा लगभग समाप्ति बा, जाने? अच्छा। हाँ, पूजा समाप्ति बा। गोड़ धरा, कुछ हमको कुर्सी पुर्सी रख के आराम करी, ओकरे बाद हमारे सीधे फीधे बाना चली, हमका कहिए जगह जाए को, जानते हैं ना? अच्छा, अच्छा। हाँ, उठा। चला फिर, उठा। जजमान, अब जानते हैं, सबेरे भी नहीं खाई, उठाई, पियास बड़ी जोर लाग बा, बस कुछ ले आवा, बढ़िया से माठा उठा होत लेत आवा, जौन हमका लागत है जैसे हगवासा कुकुर एस चला आया। अरे महाराज, तक मिले है। का बतावत है जजमान, ई एकदम जान ले पियास मारी जीव निकरत बा, माठा उठा हो ले आवा, बढ़िया से पियावा। चला कौनो बात नहीं, पानी लावत है, बैठे रहा। ला महाराज, पानी पी। पियासा रहन, पी ले महाराज। का बताए जजमान, तोहसी सबसे सही बतावत है, ये सब पियास लाग रही। जान ले कौनो बिरादरी खिए हम पानी पीत ना आए। ज्यादातर हम यादव लोग खिए पानी पीत है। अब जान ले, हम जानत ही यादव ओदव खिए माठा ओठा मिल जात है, बढ़िया से जौन आज जीव तर होइ जात है। अच्छा, अच्छा। हाँ, तो हम जान ले के पियास लाग जजमान के पूछा जिन रच के बाही आत्मा खुश होत बा। तो पिए? का बाके झटकत है महाराज? का जजमान, ई तो तू गोबर लाई है। गोबर ना हो, गुड़ या। का जजमान, पागल बने, ई गोबर या। ई कहा था, ई गुड़ या ना? का जजमान, तू सबे ई गोबर लाई है हमका? गुड़ है, गोबर ना हो, गुड़। अपने ध्यान से देखा। का जजमान, पागल बने पंडित की तू गोबर लाई? अच्छा, ई बतावा, जब गौरी गणेश के दिखावत रहा कि गौरी हन, गणेश हन, हम सबे मान ले, तो तू ही गुड़ बांध के पिए ना, पिए गुड़ बांध अरे के पिए। राम, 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 राम। अरे महाराज, जजमान जाए, जजमान जाए, जजमान जाए, जाए, बात पूछे। जजमान जाए, जाए, बात पूछे, हमें सुनाओ। जजमान जाए, जाए, बात पूछे, हमें सुनाओ। जाए, जजमान जाए।